राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुँचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहाँ जाना है वहाँ के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं हो, ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, "भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता।" भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile, आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा, सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहु बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता। सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, "भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी।" तो कैसे कहते हैं, आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कौनहु जतन देइ नहीं जाना, रस सिन मोहि कह्यो अनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई, जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं हो, ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile, आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, अरे मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया? अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कौनहु जतन तेहि नहीं जाना, रससि न मोहि कह्यो हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत बत्तीस भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो। अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया है, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, "भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता।" भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile. आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना, तो उनको लगा, "भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी।" तो कैसे कहते हैं, आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तब बदन पैठिहौ आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन देइ नहीं जाना, रससि न मोहि कह्यो अनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन्ह दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस तुन कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीन्हा, अति लघु रूप पवन सुत लीन्हा। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज। The Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं हो, ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि इतना कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile. आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज कै फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तब बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कौनहु जतन तेहि नहीं जाना, रससि न मोहि कह्यो हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला, तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं हो, ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया है, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूँ सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना तो मैं उनका भी देख रहा हूँ कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूँ। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile. आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, अरे मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया? अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा भाई ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कौनेहु जतन देइ नहीं जाना, रससी न मोहि कह्यो अनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन्ह दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीन्हा, अति लघु रूप पवन सुत लीन्हा। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज। The Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं हो, ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया है, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खास स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile. आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना, तो उनको लगा, "भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी।" तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन देइ नहि जाना, रससि न मोहि कह्यो अनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई, जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया है, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली, बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile, आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा, सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, अरे मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया? अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन तेहि नहिं जाना, रससि न मोहि कह्यो हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खास स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, या अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं। तो हमारे अवधी में मोबाइल कहते हैं, मोबाइल सिमिलर लाइक मोबाइल। आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तब बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कौनेहु जतन तेहि नहीं जाना, रससि न मोहि कह्यो अनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस तुन कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, In our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era. We are from that place. We are from that origin of our, as a Sanatan Hindu. We have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड, हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के BSNL, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खास स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, "भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता, हॉस्पिटल में क्वारंटाइन कर दिया होता।" भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं। तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile. आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा, सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, "भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी।" तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन तेहि नहीं जाना, रससि न मोहि कह्यो हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत बत्तीस भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला, तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुँचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहाँ जाना है वहाँ के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खास स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, या अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile. आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता। सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं, आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन तेहि नहीं जाना, रससि न मोहि कह्यो अनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस तुन कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला, तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया है, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड, हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के BSNL, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मुहबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile, आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा, सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, अरे मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया? अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तब बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन तेहि नहीं जाना, रससि न मोहि कह्यो हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास तुन कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला, तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। हो राम, सिया राम, सिया राम, जय जय राम। राम, सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम, सिया राम, सिया राम, जय जय राम। राम, सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुँचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहाँ जाना है वहाँ के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, "भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता।" भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, या अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मुहबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile, आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से। सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, "भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी।" तो कैसे कहते हैं, आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कौनहु जतन देइ नहीं जाना, रस सिन मोहि कह्यो हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस तुन कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज। The Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई, जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं हो, ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, "भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता, हॉस्पिटल में क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। मोबाइल सिमिलर लाइक मोबाइल, आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना, तो उनको लगा, "भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी।" तो कैसे कहते हैं, आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कहा पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कौनहु जतन तेहि नहीं जाना, रस सिन मोहि कह्यो हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई, जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया है, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात। जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile. आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा, सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, अरे मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया? अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कौनहु जतन देइ नहि जाना, रससि न मोहि कह्यो अनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज। The Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई, जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खास स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि इतना कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, या अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile, आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा, सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तब बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन देइ नहीं जाना, रससि न मोहि कह्यो अनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला, तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूँ सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूँ कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूँ। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना कभी, ऐसे करते हैं। तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile. आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा, सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, अरे मैंने तो एंट्री ली नहीं है, रोमिंग कहाँ से आ गया? अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा भाई ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कौनेहु जतन देइ नहीं जाना, रससिन मोहि कह्यो हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन्ह दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तहि ढयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस दून कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीन्हा, अति लघु रूप पवन सुत लीन्हा। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज। The Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई, जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं हो, ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। मोबाइल सिमिलर लाइक मोबाइल, आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा, सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना, तो उनको लगा, "भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी।" तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तब बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन तेहि नहीं जाना, रससि न मोहि कह्यो अनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस तुन कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई, जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली, बन के बीएसएनएल, बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मुहबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile, आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा, सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, अरे मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया? अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन तेहि नहिं जाना, रससि न मोहि कह्यो हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत बत्रस भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस तुन कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word. That intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं, वो ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era, we are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी, पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खास स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, या अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile. आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कही तहि बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, "अरे, मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया?" अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई, ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तव बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन देइ नहि जाना, रससि न मोहि कहेउ हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस तुन कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तो बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अब कहाँ पहुंचे हनुमान जी महाराज? हनुमान जी की गाड़ी निकल गई। जैसे विरार से चर्चगेट या मुंबई से दिल्ली या यहाँ से दुबई, कहीं भी जाना हो, सोर्स डेस्टिनेशन, तो अपने सोर्स से जहां जाना है वहां के लिए गाड़ी निकल गई। और आज आपको ऐसा भजन सुनाऊंगा कि शायद आपने सुना ना हो, अगर सुना नहीं हो, ध्यान नहीं होगा, बहुत अलग भजन है। हमारे मोबाइल में आज 5G आ गया है, बराबर? 5G मतलब फिफ्थ जनरेशन। और बीएसएनएल का नाम तो आपने सुना ही है। क्या है BSNL? What is a BSNL? हाँ, मैं सुन रहा हूं सबकी बात, जो नहीं मुंह बोलते ना, तो मैं उनका भी देख रहा हूं कि जवाब नहीं दे रहे, तो मैं आपको टाइम दे रहा हूं। भारत संचार निगम लिमिटेड। तो हनुमान जी महाराज बीएसएनएल हैं। क्या हैं वो? जा रहे हो बजरंग बली बन के बीएसएनएल। बीएसएनएल मतलब भक्ति संचार निगम limited. What does it mean by BSNL? If we can provide a full form of BSNL, that should be like, in current situation, in our culture, we understand like a Bharat Sanchar Nigam Limited. But what about our Sanatan Dharma? We are from that particular era. We are from that place, we are from that origin of our, as a Sanatan Hindu, we have everything. We have zero, we have everyone, every number. तो भक्ति संचार निगम लिमिटेड, हनुमान जी महाराज क्या कहते हैं? जा रहे हो बजरंग बली बन के BSNL, तो चल दिए बजरंग बली करके एयरटेल। क्या? Airtel. And let me talk about Airtel. We have to split. Airtel. What is mean by air? Air मतलब हवा। ओके? अभी हवा, ऑक्सीजन। अभी हमारे ये महाराज जी, पिताजी हैं हमारे, बाबा जी पंडित राजधर शुक्ल। तो हम लोग अभी आ रहे थे, तो ऐसे कोई बाजू में खांस, स्नीजिंग आ गई, उसको कफिंग आ गई। तो मैंने कहा, भैया, ये तो अच्छा है कि अभी तो थोड़ा काम ठीक हो गया है, नहीं तो कोविड में अगर खांसे होते तो आपको लेके गया होता हॉस्पिटल में, क्वारंटाइन कर दिया होता। भगवान की कृपा रहे। तो कहते हैं कि ऑक्सीजन, उस समय ऑक्सीजन की इतनी किल्लत थी, कहते हैं कि कितना भी कुछ करने से मिलता नहीं था, लेकिन हम सभी इतना अच्छा ऑक्सीजन ले रहे हैं इस प्रांगण में बैठकर। तो ये वही है। हवा कौन है? हनुमान जी महाराज, पवन पुत्र। तो एयर मतलब हवा, टेल मतलब पूंछ। अपनी पूंछ को हवा में लहराते हुए हनुमान जी महाराज चल दिए। देखा सुरसा का मोबाइल। सुरसा का मोबाइल। अब देखिए, अवधी भाषा में मोबाइल क्या होता है? मुहबाइल। विकास भैया, आप तो जानते होंगे, ये अवधी के लोग लगभग, त्रिपाठी जी, पूर्णिमा जी, नीतू जी, अरोरा जी और समस्त भक्त, झा जी, रश्मि जी। मोबाइल मतलब मुंह खोलना, यॉनिंग करते ना हम कभी, ऐसे करते हैं, तो हमारे अवधी में मुहबाइल कहते हैं। Mobile similar like mobile. आकार खुल गया। तो कैसे कहते हैं? देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। देखा सुरसा का मोबाइल, ये कैसी रोमिंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है। और सुरसा, सुरसा को देवों ने भेजा। आगे की लाइन आप देख रहे हैं, जात पवन सुत देवन देखा, जाने कहूँ बल बुद्धि बिसेखा। सुरसा नाम अहिन कै सर्पों की माता, सुरसा नाम अहिन कै माता, पठइन आइ कहीं तहीं बाता। तो ये हनुमान जी महाराज कहते हैं, अरे मैंने तो एंट्री ली नहीं, ये रोमिंग कहाँ से आ गया? अब हम लोग अपनी रीजन के बाहर जब जाते हैं तो रोमिंग तब लगता है ना। तो उनको लगा, भाई ये सुरसा रोमिंग है हमारी। तो कैसे कहते हैं? आज सुरन मोहि दीन आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवा, सीता कै सुधि प्रभु सुनावा। तब तब बदन पैठिहौं आई, सत्य कहौं मोहि जान दे माई। कवनेहु जतन तेहि नहीं जाना, रससि न मोहि कह्यो हनुमाना। जोजन भरि तेहि बदन पसारा, कपि तनु कीन दुगुन बिस्तारा। 16 जोजन मुख तेहि थयहु, तुरत पवन सुत 32 भयहु। जस जस सुरसा बदन बढ़ावा, तस तुन कपि रूप दिखावा। 100 जोजन तेहि आनन कीना। अति लघु रूप पवन सुत लीना। ये 100 जोजन मतलब 100 जोजन जब सुरसा ने मुंह खोल डाला, तब हनुमान जी महाराज, the Lord Hanuman have a excellent, what we can not describe in a word, that intellectual power उनकी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा। इसलिए हनुमान चालीसा में कहते हैं कि श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। देखा सुरसा का मोबाइल, देखा सुरसा का मोबाइल, कैसी रोमिंग है। माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग है, माउथ से इनकमिंग है, ईयर से आउटगोइंग।